यार बाबू, पता ना जो ना कहा था, ये आदमी लगाए चाप के जो ना फटाफट लग गया, तो अकेले जो ना एकदम घिसे हैं, दिमाग खराब हो गया सरवा। आदमी के लेके चाहे तो यहाँ का बैठा, हमार तौले बैठा है? हाँ? का रे हुड़सवा सारे, हे गा जाँगर चोरवा सारे, का बैठा है रे? का बैठा है बोल? बूढ़ बाप साला खेते में खड़त बाटे, पानी भरत बा, खंधा निकालत बाटे, ई साला बैठा बा। पता न सार कनिका बैठा बाटे। कहाँ बैठा है? धान उपारे बेहाना बा, जोनो कहाँ बैठा रहे? तोरे पल्ले ताकत होकत हऊ नाय, तै झर चुका है, खतम है तै। अरे सारे तनी शरम कर शरम, बूढ़ बाप मरत बाटे, पानी आए वाला बा, पानी आए वाला बा, सारे जल्दी काम करन मार जाने। तू राजू बकचोदी करत है फालतू बिना मतलब वाला काम। कहा थे जोनो चट्ठे आदमी के लेता घचा घच, घचा घच, घचा घच, चौक चाक कुल फाइनल कर देते हैं ते। रखे पैसा रहू तू, रखे है, ताना ना रखे पैसा। हाँ? मजदूर देवे पे पैसा रखे हो? मनई लगा रे, मनई। अरे का अकेले लगाई लेबे का इतना बड़ा खेत? हाँ, हम है तै अकेले लगाई सारे, अकेले लगाई, तै आधा लगबे, आधा हम लगाई, जाने थोड़का लग चुका बा, तै लगवाओ। और हमरे ना सोच कहीं ते बैठा सारे तै, हाँ? करबे तो कबो कुल होई ना? बोल। हमें मालूम सारे तई, तई नपुंसक हो चुका है। अरे सारे जब ते पैदा होत रहे ने, पैदा, ते टेढ़ ही रहते, टेढ़ पैदा होते, टेढ़। कैसे सारे तो तोड़ तार के सोच सोच करे, एक बार सारे तैसे बैठा रहबे, हाँ? नपुंसक सारे। ओ, अच्छा कहा था बाबू, जैसे मान ला धनवा ऐसा लग गया था, त धनवा जो है ना, उहे मान ला नवरात्रि में जो है ना, उहे जब दुर्गा माई जब पंडाल उंडाल लगत है, जब पूजा होए चालू कर देत है, तो वही समय धान कटत है। हाँ। तो एकरे बाद जो है ना, धान कटे के बाद 3-4 दिन सटकात है, एक हफ्ता। हाँ। एक हफ्ता जो है ना, धान सटकात है, एकरे बाद फिर पुअरा उरा बन्हात है। तो हम सोचत है बाबू ने, ऐसा जो ना धान उन काटे के बाद पुअरा सटक उटक के बाद ने, ते धाने खेते में लगाई जाए सब्जी। सब्जी लगाई हरियर। देखा, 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 सारे के करा एक होत ना बा, सब्जी लगा चले, सब्जी लगा चले सरवा। अरे सारे जन पहले आगे काम पहले ओके कर, ओके कर पहले, सब्जी लगाई बे। हाँ? अबे धान लगा ना, मन दाना आए ना, मन अबे कटा ना, सटका ना, पहले सब्जी लगावे शुरू कर। हे सब्जी लगाओ, हमरे लगावा, हमरे खेत लगावा, तू सब्जी लगाओ। मनई ना कैसे कथे? मनई ना कर, पैसा ना हो, पैसा ना हो। चल तय कर सारे, तय खेत तू खे, खाई बताए खाली। आए, बोल, चल कर, कर, लाते कर मार पानी भाई गिरी बे तुरंत चल, उठ, उठ रे, उठ, उठ, उठ रे, उठ रे, उठ रे, लाते कर मार बूट। सर, नहीं चूतिया बनावत है। उठ, अरे। जल्दी उठ। घंटा उठ, जल्दी उठ। अब हाँ, घंटा उठे, घंटा उठे तोहार। धर अब सर, हर कतरी कटी है। पानी आ जाए सरवा, तब भाग जाए। हाँ, हाँ, पानी आए तोहार जान बच जाए सर। अरे, अरे, अरे। पानी आए तोहार जान बच जाए। हाँ? पानी आए जान बच जाए भाई, जान मांगी तोहार ढोका सोकर। जा, माना, जाने? बेटवा ना सर, प्राचित, प्राचित है, प्राचित। हाँ, चल कर। चल। का करी? एके उठा। ओ मन कुल खंजा निकाल ले, पकड़। चल। हवा त डुलाओ। हिच, बैलेंस नहीं। चल। हाँ। अरे तेरी पगला सरवा देखा, ऐसा लागत पेटे मेहरारू उरारू है। तनका हिल ना पा पेटे पानी। तनी हिच ऐसे ही, ऐसे ही, हट, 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 हट। ऐसे, ऐसे ही, ऐसे, ऐसे ही। ले। अकेले न लगाई, मनई करब चाहे जैसे, ये खटाई मारी नहीं हम। का कहत है? ओ, जात है बाबू, तनी जो ना हुए, आवत है तुरंत ही आधा घंटा में। हाँ, हाँ। ले, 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 ले। यही कर ले, यही। यहीं कर, फेंक दे, यहीं कर। कौनी खेते में? अरे यार, खेलावे वाला लड़िका थोड़ी, यही कइले फेंक देबा तू, बतियावत है। फरसा उरसा कुल बाटे, ये पहले नहीं, हम जात है तुरंत, आधा घंटा। कहाँ आधा घंटा में बे तू? कहाँ आधा घंटा में तू सरऊ? अब हाँ, आधा घंटा में बोल के तू सरऊ पूरे दिन बिताइ देबे। तो जाए पे, चला। कतौ तो ना जाए खबे। तो कतौ जाई ना, चल। गए तुरंत, आधा घंटा हम तुरंत आई जा, तुरंत गए जौन है, बैठे आगे चला आए। बैठे जे का है, हम जाना था सारे कितना चूतिया बनावत है। देखा, देखा सर, एक कान देखे के बाद में हकवास लग गया। हकवास लग गया हो। ऐसा ना हो, हम जात है, अगर आधा घंटा में नहीं आई ने, तो घर से निकाल दिया हमें। हाँ, हाँ, अगर आधा घंटा में तो हमें घर से निकाल दिया। याद कर ले बढ़िया से, सोच ले। अगर ते आधा घंटा में ना आए ने, तो एक ही मार सारे घर से निकाल, दोबारा घर में हला नहीं देब हम, जाने? और जौन हर बार हरे हरे मारो गोबर ले तुरंत आए, जो तुरंत आए आधा घंटा में, जो तुरंत आओ। याद रखे रहे, नहीं भी आधा घंटा बाद घर में से निकाल देता के, दिमाग चढ़ाए रहो। ऐसे सारे से एकदम तंग आई है, तंग। ना सार काम करे दिए तो ना सार करता। अरे हाल का कही पियावा के बिन चालू इंजन चापता। अरे नया नया ड्राइवर हा, हरनवाई धाई धाई दाबता। नया नया ड्राइवर हा, हरनवाई धाई धाई दाबता। अरे बाप रे, कौन देख रहे हैं? काम करती हूँ, जल्दी से झाड़ू मार लेती हूँ, नहीं तो कोई देख लेंगे, बोलेंगे फलानी के पतोहिया नाच रहे थे ऐसा ऐसा करके। अरे, अरे बाप रे। क्या देवर बाबू? का भौजाई? हाँ देवर बाबू, कैसे आना हुआ? एक बात बताई? हाँ, हाँ। एकदम लल्लन टाप डांस करत हू। तुम देख लिए क्या? हाँ, हम देख ले। और इतना ही ना है। हाँ। और जब तू जो ना वह छता पे चढ़ के डांस करत हू ना, तब हम देखी थे। तुम कहाँ से देख लेते हो? अपने छता पर से। हमार एक तल्ला तोसे ऊंच है ना, तो एकदम ठकाठक देखात है जब तू एकदम है ऐसे करत हू ना। और कितना दइया भौजाई हम उहे देखे हैं, जवन तू खाली प्राइवेट वाला कपड़ा पहन के ऐसे ऐसे करत हू ना, कुल देखात है छता पर से। अरे देवर बाबू, क्या आप भी? नहीं, नहीं, टेंशन जिन ला, का करे हम केहू बतावे जे हम थोड़ी बताई भाई, आजकल जमाना सब रील उल बनावत हन, तो देख लेई थ हमहू थोड़ा जौन है, जब तू कूदत हू ना, तो हमहू कूद लेई थोड़ा थोड़ा। बस करिए ना देवर बाबू, अब हमको शर्म आ रही है। तो धान लगावे ना जाओ का भौजाई? मैं नहीं गई, एक हफ्ता से हमारा धान लग रहा है। वो क्या है ना देवर बाबू, धान लगाना, खेत यारी, मुझे सख्त नफरत है। वो क्या है ना, अभी खेत में इतना बड़ा बड़ा केचुआ रहता है, पक से अंदर घुस जाएगा तब। सही कहत हऊ भौजाई, केचुआ जौन है ना, इतना हल्का चीज होत है न, और उन्हन धीरे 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 रेंगत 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 ना, मतलब कहाँ सारे चला जात हन, पता ही ना चलत। बस देवर बाबू, यही बात है, इसके लिए नहीं जाती मैं खेतियारी में। हमारा धनवा लागत एकदम जौन बाबू हमार हैरान कइल हन जानू। क्या हुआ? अरे बतावा, कहत है मनई कइल, मनई कइले सरवा 10-10 तक खेत बाटे, और कहत है सारे हम लगाइब, तई लगाओ, दू जने खाली लगाइब, ओकरे अलावा केहू लगाए न। अरे तो वर्कर लगा लो ना। अरे भौजाई, वो समझावत समझावत एकदम थक गए, लेकिन मनते ही नहीं है, कहत है सारे तई जौन अब बैठ खाबे का, लगाओ तई जौन धान लगाओ हम लगाई, मनई करते ही नहीं है, एकदम हैरान कइले हैं। ओकरे पीछे एक कारण है ना। कौन सा कारण? मान ले तू भाई पड़ोसी हो, तोही बताए देते, लेकिन केहू बताओ जी। नहीं, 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 मैं किसी को नहीं बताऊंगी। हाँ। भौजाई जानथू? क्या? हमार बाबू वर्करवा काहे नहीं करत हन? काहे नहीं करते हैं? हमरे खेतवा में ना 2 साल से सोने के सिक्का मिले थे। सोने का सिक्का? सोने के सिक्का 2 साल से, जान लेना कि अच्छा, कबहूँ सोचू, हम जौन 2 साल में घरा बनवाए, हमरे पास, हम कौन कमाई करत है? हम तो घरे रहित है ना। अरे देवर बाबू, मजाक करो, ऐसे करो कि अच्छा लगे। अब ये बेफिजूल का मजाक मुझे अच्छा नहीं लगता है। भौजाई, अब सुना, सुना, वही बतिया हम तोसे पहले कहत है, 2 साल पहले हमरे घर रहा, नहीं। मड़ई रही। 2 साल में तोसे एक तल्ला ज्यादा बनवाए कि ना बनवाए? हाँ, ये तो है। तो कहाँ से बनवाए? सोनवा के सिक्कवा से। पता ना है कहाँ से भौजाई जानू। 2 साल पहले जौनो हमहीं पका पक, पका पक, पका पक लगावत रहे, तैसे अंगुरिया डाले, सोनवा के सिक्कवा जौनो हिम बज के ऊपर आया, आइ के देखे, हम कहे, "सरवा, कैसन पियर पियर सिक्का है?" तब बाबू के दिखाए, हमके देखा, बाबू ही कहते हैं, "सारे तो सोने के सिक्का हउवे।" ऐसे लगाए जौन हउवे, तब अगले सलिया 15-20 ठे पाए रहे हैं, एकरे बाद फिर पाए हैं, चार पाँच ठे आजे पाए, बाबू के दे के आवत है। अच्छा देवर बाबू। तो वही नाते हमार बाबू सोचत है ना भाई, बाहरी आदमी यही लगावे बदे, तो उन्हन सारे लगाई, जौन सिक्का कुल निकाल ले, बस्तरा में जौन दोनों मिला लगाई, हमार धान लग जाए, सिक्का जौन कुल हलवा ले अकेले। त अच्छा भौजाई, हम दोनों चलते हैं, थोड़ा मनइया कैले, कौनो मनइया मिल जाए ते। रुकिए ना देवर बाबू, मनई करने की क्या जरूरत है? वैसे एक सिक्का कितना दाम का होगा? एक सिक्का इस समय भौजाई जौन है, 50-55 हजार रुपया का। 50-55 हजार, मतलब तुम चार सिक्का पाए हो? हाँ, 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 2-2.5 लाख रुपया काम होइगे। हाँ, हाँ। तो देवर बाबू, एक काम करिए ना, वर्कर खोजने की क्या जरूरत है? मैं हूँ ना, आपका पूरा खेत लगा दूंगी का अकेले। बात करत हो भौजाई, अबहीं तू कहत रहू जौन हम खेते में ना जाए, तो मन जौन केचुआ धीरे धीरे जौन है पक से घुसुर जात हैं। अरे नहीं देवर बाबू, आप देवर बाबू, आपकी बात है, आप तो मेरे पड़ोसी है, मैं लगा दूंगी ना, क्या दिक्कत है? वैसे हमरे खेते में केचुआ ना है। हाँ, हाँ। हाँ, हमरे खेते में केचुआ ना है। केचुआ को तब भी मैं लगा लूंगी। तो चलबू? हाँ। पक्का? हाँ, पक्का। लेकिन भौजाई, राज के बात केहू से बताऊ जिन। नहीं, नहीं, नहीं बताऊँ। और सुना, हाँ। सिक्का अगर पाऊ, त हमरे बाबू के दिखाऊ जिन। नहीं कब दिन अगर दिखाई देबू, "सिक्का मिला, सिक्का मिला", छोड़ ले, छोड़ धइ ले ही, ताके रह जाबू। जौन सिक्का मिले ने, सिक्का ले, ओके जौन है पानी में धोई के टप से अंदर डाल दे। हाँ, देवर बाबू। ठीक बा ने? ठीक है। त हम घरा जात ही, तनी भोजन ले तुरंत आवत है, हीरा तब लिया के चलब ने। हाँ, ठीक है। आवत है ने? हाँ, वर्कर मत खोजना, हाँ, ठीक ना? हाँ। अरे बाप रे, एक सिक्का 55,000 का, मैं भी तीन चार मिल जाएगा तो मैं भी अच्छा अच्छा गाड़ी, साड़ी, घर भी उनसे और एक तल्ला ज्यादा बना दूंगी। हाँ, मैं भी तैयार हो जाती हूँ फटाफट से। अच्छा, ई बताओ छोटकी, सुरती के खाए कौनो फायदा होत का? अरे दीदी, सुरती खाए ना फायदा ही फायदा बाटे। सुरती खाए ना फुर्ती होत है शरीर में, एकदम जवनिया करकराए बनी रहत है और चेहरा पर एकदम ग्लो रहे। अच्छा, एक बात बताओ, सुरती के खाती केहू जनता ही नाई? नाही दीदी, के जाने, केहू नाई जानत। हम हरदम अपने नेपुले में चुनौटी डाले रहित है, जब हमार खाए के मन करत है ना, तब देखित केहू नाई रहत, निकार के बने खाई लेइत है। अच्छा, ई बताओ, अगर हम खाबे त हमें नशा त न करे? अरे दीदी, नशा ना करे। अगर खाबू ना, खाली थोड़ थोड़ चुनचुनाए और धीरे धीरे घुमाए बस, और बाकी कुछ ना होए। मेरे रस के कमर तूने बली न। का हो जाई? का देवर? कैसन हथवा रगड़त हऊ? कुछ बात बा का? नहीं, उ तो ऐसे ऐसे दीदी से बतियात रहे, ऐसे ऐसे कह दे। अच्छा, अच्छा, हम तो कही भाई दोनों जने बतियाए के आपस में रगड़ौगल करत हऊ। नहीं देवर बाबू, ऐसन कौनो बात नहीं बाटे। और ठीक ठाक बाटू दोनों जने ना? हाँ, एकदम चकाचक बाटी। तू बतावा। हमार तो एकदम चकाचक रहबे करत। फर्स्ट क्लास अपन जौन रड़ुआ आदमी है, वो घूमत रही थे, देखत रही थे, एकदम मजा लेत रही थे। कतौ जात है का? कतौ जात नहीं, धान लागत रहा हमार। अच्छा, धान लागत रहा। धान लागत रहा, उ बाबू जान लेना कि एकदम जियरा रोग कइ दिए हन हमार। का बा हो? गड़िया घिसियावत है हमार। न सरवा सही से खाए के मिलत, न पिए के मिलत, एकदम दिमाग खराब होइ जात। रात जौन है 9-9 बजे तक धान लगवाई, कहीं सारे भाई जौन हुए ना, फलाने घरे वहाँ लाइट जले तो वहाँ से जोर यहाँ तक आवत है, लगाओ, लगावत रहो, लगावत रहो। अरे देवर, मनई कइले ना, पैसा पे लगवाई दे। यही तो बात बा भौजाई, मनई करे बदे काथे त काथन जौन मनई होबे न करी, मनई करही के ना है। ओनही जौन हुए पता नहीं कितना हाई चापे बा, मनई करे बदे काथे त काथन मनई जौन हुए ना होई, मनई धान लगाइबे न करही, तै सारे लगाओ और हम लगाए। ऊ काहे बिदा? अब तोहे बता देत है भौजाई। हाँ बतावा, काहे बिदा मनई ना करथन? एके राज। अरे राज? कौन राज बा? अब तो सबके बताई देब खोल के हम। हाँ बताओ। बतावा। 2 साल से हमरे खेते में ना सोने के सिक्का निकरत है। बस देवर, तोहरी लागे अपने खेते में लिया चला। लिया चला, लिया चला। चला, चला, यही लागे लिया चला। अच्छा, माने सोने के सिक्का के नाते चलत हऊ ने? अरे नहीं देवर। तने हम समझ गए, तुझमें सोने के सिक्का के नाते चलत हऊ, लेकिन एक बात ख्याल करो। हाँ? तो हम सब एक बताई दे, ई बात केहू के पता ना चले पावे। अरे केहू के ना बताए, केहू के ना बताए। अब यहाँ तक हमरे बाबू के जिन बताऊ। अरे ना बताए। हाँ, अगर हमरे बाबू के बताए दो, ये सिक्कवा पाए जो ना अंदरवा डाले ना, हाथवा डाल के घप से ना दोनों निकाल ले, तोहरा में से ना, इतना खराब हमारे बाबू हैं। चला, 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 चला। ना बताई। पाई जाऊ ना, पाई जाऊ सिक्का जो है ना, धीरे से धोए के आराम से डाल दू, हमें बताई दू, लेकिन हमरे बाबू को पता ना चले पावे। ठीक हो। ठीक बा ना? उनका पता ही ना चले देब कि हमने सोने के सिक्का बिदाए है। मगराई के अपने अपने भतारन के जिन बताओ जाऊ, फलाने खेते में सोने के सिक्का मिले, तो ठीक बा ना? नहीं देवर, तू टेंशन जिन ला। हाँ, चल, चल। टेंशन फ्री चला। चला, तो मनई ना करते, तो चला, तो इसमें लगवाए ले भाई, जौन हो गई पड़ोसी है। हमने है ना, हाँ, चला। चला, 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 बढ़ा, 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 एहर, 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 एहर। दीदी, आवा। पता नहीं कहाँ रह गए, इतने देर हो गए। कहीं ऐसा तो नहीं वर्कर ढूंढने चले गए, वर्कर लेके चले भी गए होंगे। हे भगवान। चला, चला भौजाई। ये लोग कौन है? तू टेंशन जिन ला, मेन जगह पर तू ही रहो। अच्छा। एनहू चली का? हाँ, एनहू चली ना। एनहू जौन हम दूसरे साइडिया में से में रही, मेन साइडिया तुझमें रह जावा। हाँ, चला, चला, चला। अब आ जाइए, आवा। अब आ जा। अरे, अब खेतवा बनाई ना। तेरी अरे, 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 अरे। अरे, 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 अरे। तोहे हम का कहे रहे हो? का कहे रहे हो? का कहे रहे हो? भाड़े बने नहीं, पैसा बने नहीं है। तू सरऊ बुला के ले चला आया, सुना ना तू हमें? पैसा के दे? पैसा के दे? पैसा ते देबे सारे? बोल। पैसा ते देबे? करे? के पैसा पा? पैसा बिना के आ हई? बोल। अरे कक्का, मैं ना एक भी रुपया नहीं लूंगी, फ्री में पूरा खेत में आपका धान रुपा दूंगी। हाँ। फ्री में? हाँ। रुपया ना लगावे का? हाँ, वही लगा देंगे। हाँ, हमने पैसा ना लेबे, वैसे लगाई पूरा खेत। अच्छा, ऐसा ना, मतलब फ्री में लगइबू? हाँ, कक्का, हाँ। हाँ, तब दिक्कत का हो, तब चढ़ावा, खोटियावा, एकरे बाद हाला। हाँ, हाँ, कक्का। हाँ, नहीं तो एक बात सुन ले। हाँ? फ्री में तुम्हें सबके लगावे के पड़े। अगर तुझसे पैसा मांगे के कोशिश करू, तुरंत पीछे लात मारा और भगा दे पीछे से। नहीं कक्का, हम एक भी रुपया नहीं लेंगे। हाँ, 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 तो चला ठीक है, निहुरा, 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 चला लगावा। अरे, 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 सच्चाई जाने से पहले हाथ जो उठावा करा, चाप देब जो ना खतम हो जाए भाई खेत में, बताइ देत है। फटाफट, फटाफट मार दी है। आ, उठाओ, आ, उठाओ। टाइम देखा, पहले आधा घंटा पहले आए हैं। हाँ, चल। आधा घंटा कह रहे, 25 मिनट में आइए। चल, ठीक, ठीक। खुश भरा जो ना, नहीं यही सरऊ गाड़ी पे लात मारी भगा देब जो ना, घरे से बाहरे चला जाई। ऐसा ना हुए, पतोहिया? हाँ? वहीं पे डोरी ओरी हो का? भौजाई, ऐसा ना हो ना? हाँ, हाँ, हाँ। देखा, लगावे बदे जौनो कहे रहे हैं, त बाबू वहाँ लगाई ना, खेतवा जौनो पहले हमर घास निकाल लिया जाए, तब मन जौनो लगाई जाए फटाफट। अल्लाह, अल्लाह। ये इससे करना पड़ेगा। ऐसा ना भौजाई ने, जैसे माने उधरिया वाला खेतवा जौन धनवा लगत रहा, बाबू के लगाए नहीं, मन कुछ सिक्का निकाल नहीं आन। अब मन जौन पहले घास निकाले, कोई घास निकाले में ना मिलत, लगावत मिलत है, फटाफट घास निकाले जे, तब जौन धान रोपाए। पक्का मिलेगा ना? अरे भौजाई, एक बार बाबू देखो, जेबो उनकर लटका बाटे। हाँ देवर बाबू, तो हटिए, हटिए। हाँ, हाँ, देखा, ऐसे, ऐसे निकाला, घास निकाला। सुना, तू तो कह रहा खाली धान लगावे के बाटे ना? ओ यार। हाँ? भौजाई देखा, धान लगावे उही बदे लिया ही है, लेकिन दोनों लेट कर दू, बाबू हमार देखा था, खुदे हौगार बहन घचर, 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 घचर चापे जात हैं कि कुल हम लगाए, कुल सिक्कवा हलोल ले। अब हमें घरे जाए आवे में जौन हो उतना लगाई नहीं। हाँ। अब इहर जौन बाटे ना, ये मन घास निकाल के तब फटाफट जौन हो लगावा, मिले। हाँ, तब मिले ना। भीजता, भीजता, साया भीजता। चला, चला। चला, खींचा, खींचा, खींचा। घास निकाला, घास निकाला, घास निकाला। घास निकाला ना। घास निकाला। देखा, हलाई ना। इधर करा, इधर, इधर करा, इधर। इधर। हाँ, रुकी रहा, तै उठावा, तै उठावा, तै उठावा, तू तै उठावा, तू तै उठावा, तै उठावा के? उठावा, हाँ, रुकी रहा। निकाले रहा, निकाले रहा, घास निकाले रहा। लगा रहा भौजाई, लगाए रहा। अरे बाप रे, लगाए रहा। देवर बाबू, अभी एक भी मिला नहीं। ओ, लगावा भौजाई, भाई मिले। हम पाए जे बोल उठले हैं। अच्छा। दिखाई क्या? लेकिन 1 घंटा का मुझे एको नहीं मिला। हाँ, मिले, मिले, टेंशन नहीं, लगा रहा, लगा रहा, लगा रहा। का देवर बबुआ, अबे एको तो मिला नाहीं, कब से लगावत है। अरे भौजाई, चिंता काहे करत हऊ? पनिया हलकोरे में ना सिक्कवा इहर उहर होइ गया हो। अच्छा। मिली। अरे कुछ बड़ा पावे बदे थोड़ा समय लागत है, धैर्य रखे के पड़त है, तुरंते जौन हउए, हर दिन तोहे मिली जाए। अच्छा, ठीक है। गोता, गोता, जल्दी, जल्दी, ठीक है, ठीक है। सुनो, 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 हेरा, हेरा। जब मन से लगइबू पका पक, पका पक ने, तबे मिले। आधे मन से पूरा हुई सिक्का के ऊपर ध्यान लगा रहा हो, तो मिलबे न करे। ठीक बाटे। हाँ, अब मन से काम करा, जइया हम जौनो धान लगावत है, सिक्का के ऊपर ध्यान जिन देहू। ठीक बा। हाँ, चोका, चोका, चोका। हो चला धान रोपे रनिया जवनिया में, चल धान रोपे रनिया जवनिया में, हो जवनिया में ना जवनिया में, चल धान रोपे रनिया जवनिया में। देवर बाबू। अरे बाप रे। ये वाला भी लगाना है क्या? अरे भौजाई बैठा, बतावत ही, बैठा, उ दूसरे खेत है। अब तो देवर बाबू पूरा 5-6 घंटा बीत गया, पूरा खेत भरा गया, एक भी सिक्का नहीं मिला। ओ, ऐसा ना भौजाई ने, हमें लागत ने, जितना हमने कियरिया बनाए है ना, एमन हमने ज्यादा तेज दौड़ देहे, तो सिक्का जौन रहा ना, पानी के साथे बह के जौन कियारी अबे नाय लगाब ने, कुल सिक्का ओमन चला गए। त ऐसा ना हुआ, त सिक्का ना मिल पात भौजाई ने। हाँ। आज तुझबे बहुत थकू गए हो भाई, 4 घंटा लगातार जो है धान लगाऊ है, चार पांच कियारी लगाए दू, बड़की बड़की कियारी। अब हउआ एक कियारी, दू कियारी रह गई छोट छोट। त जानू भौजाई, आज ना मिला, बिहान जौन हउ, बिहान हम लगइबे न करब तारीख, हम ना लगाई, तोही सब अपन लगाए के जौन है, जौन पाऊ ले लो। हाँ, अगर देवर बाबू कल भी नहीं मिला तो? अरे भौजाई, बात कैसे ना मिले? मिले, दौलत की मिले, अब आज ना मिले तो एकर मतलब बिहानो न मिले, मिले। एक काम करा, जा, जा, आराम करा, जा, जा, थक गए, आज तो लग गए। अब बिहान जौनो कियारी बनाए ले, तब तोहस बे बोलाई, खाली जइया गोदे के रहाई, ठीक बा ना, जा। का भौजाई? का देवर बबुआ? लचक गऊ का? अरे का कहत है, साल भर पूरा अपना खाए पी के बना दे, पूरा एकदम खतम हो गई कुल। अच्छा बताओ, इम लगाऊ? एमन ना लगाई, खुद दूसरे खाओ। अच्छा। हमार खाली ये डाँड़ बाटे, इतना वहाँ से लेके और यहाँ आवा जौन दुई कियारी और बचा बा, बस ये दूसरे खाओ। ई बतावा, 4 घंटा तो लग गए लगावत लगावत, लेकिन सिक्का एको ना मिला। ऐसा ना भौजाई ना, हाँ। थोड़ा जौन आज डिस्टर्बिंग होइ गई, जौन हमने खूब दौड़े है ना, हाँ। खेतवा जौन बनाए घसिया निकाले, पनिया में खूब हलकोरे ना, त हमें लागत कुल बह के, और जौन कियरिया देखत हऊ बचा, जौन में धान में नाई लगावे ना, हाँ, हाँ। कुल ओमन चला गए। बिहान आऊ, बिहान हम लगइबे न करब, तोही सबे लगाऊ, जौन मिले जौन उनके हो। ठीक बा, हाँ, ठीक बा, जा, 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 जा। तो सुबह आज एकदम फैल चुकी है, लगावत, लगावत। एकदम। हाँ, जा, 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 आराम करा, जा। हाँ, गोड़े में खूब बढ़िया जौन तेल लगाए लेहू ना। ठीक बा। हाँ, गोड़े में खूब बढ़िया से ऐसे, ऐसे के तेल लगाए लेबू, तब जौन हउए खजुआए ना, नहीं बहुत खजुली होए। हाँ, जा, तेल लगाए, लगाए आराम करा, जा। जा, जा, जा। बिहान बताई जब आवे के हो। ठीक बा, ठीक बा। चल धान रोपे धनिया जवनिया में। ओने 4 घंटा से धान लगावत हई बिना पैसा के। हाँ? तोहे का लागत, पैसा देहे का? त हमें लागत है सारे कतन कतक पैसा ओन्ने के तई देहे है, एकरे बाद ओन्ने धान लगावे आइन है। हमें लगे कहते हैं, बैठे थे। अरे सारे 1 मिनट में तो फ्री में लगाए धान। हाँ, फ्री में दिमाग चाहे, फ्री में काम करवाए बदे। कौन दिमाग चाहे? तेरे कौन दिमाग बा, बुद्धि वाला, पागल वाला? फ्री में, फ्री में हम घर बैठे जहाज बोलाई दे, आई जाए, तो धान लगावे के बतियावत है। दिमाग चाहे दिमाग, उतना दिमाग हमरे पास बा, तोरे के ना बकचोद ना है हम। हाँ, दिमाग शुक्र मनावा कि हम तोहार बेटवा आई, तोहार जिंदगी सफल होइ गया, तू तो एकदम बकचोद बकलोल आदमी है। अच्छा, कौन दिमाग लगाए हैं? वो नहीं आई है। ले भाई, पूछते ही है तो बताई देते ही। एन्हे समय हम कहे ना कि हमरे धाने के खेते में ना सिक्का मिलत हो सोने के, सोने के सिक्का मिलत। बाबू हमार जौन है एक थैली पाए हैं, और 2 साल से मिलत, हमने तबे जौन है कनवा राजा होइ गए, सिक्का पाई पाई घर बनवाए ले है। हाँ जी। वो नहीं, कहाँ पता तू जौन LIC जमा करे रहे, जौन है 20 लाख रुपये मिले रहा, ओकर घर बना हुए। हम कहे जौन हुए कि सोने के सिक्का मिले, ओकर जौन हमने घर दुआर बनवाए ले, और खचाखच मिले, चार पाँच डब्बे सुबेरवा मिला हम पाए हैं। तो वही के लालच में आइन और सिक्का नाहीं मिला, कहतन भैया मिला नाहीं। हम कहे जौन कि एरिया बचा कुल पनिया उम्मन से, हम कहे जौन बचा कि एरिया ने एमन हलकोराए के कुल सिक्का उम्मन बह गया। पर बिहाना लगवाए, बिहाना, बिहाना जौन कचाकच, कचाकच, कचाकच गुदवाई। मान गए सारे तई के, मान गए, शैतान वाला खोपड़ी में तई कितना दिमाग बा, मान गए हम, मान गए। कालो फिल्म लगाई है। और का? काला फिल्म लगाए, वो सिक्कवा लगवाए, सिक्कवा। अगर सिक्कवा अगर उन्हें ना पाइन, अगर ना मिले तब? ना पाइन तो कहते, भौजाई, हमें लागत है कि इस साल सिक्का जौन है, वो खतम होइ गए, जितना मिले के रहा मिलिए। अब अगले साल फिर जौन धान लागे लगे, तो उसे बुलाए लेबे, और तो जितना सिक्का है भाई जौन है वो हाँ, देखा, देखा, सारे देखा, चूतिया उन्हें साल बनावत बा। एक साल ना मिले, अगले साल मिले। अगर सिक्का न मिले तब जान लो ने का करे तोहार, एक एक बार बीने तोहार बताए थे, जाने? भविष्य देखा, अगले पहले, साल ले वाला पहले सिक्का। वर्तमान देखा, आगे का होए जौन है ओके घंटा हम संभाल लेबे, समझ लेबे, तोरे ने बकचोद ना आई हम, दिमाग लगा लेबे ऊ बदी, जाने? और चला, लग गा, बिहान जौन लागे, बेहन उपारे के बा, आवा।